कहो निकोलू भैया, जब इतनी मुश्किल से तोहार बियाह भय रहा, हम तो जानित है कतना कतना पापड़ बेले के परा रहा, हैं? तोहरे मूड़े अपना कली बार लगवाए के कौनो जतन कई के तोहार बियाह करवाएन। अब बियाहन के टेम पर तोहे समझा देना कि भैया हो, मेहरारू से खाली वतने भर बात किहो जौन बहुत ज्यादा जरूरी हुआ है। तब तोहे फालतू के आल्हा गावे का जरूरत पड़ी रही मेहरारू से हो? अब गलतिया तो होइन गा काका, लेकिन का बताई हम, थोड़ा उ मोट ज्यादा रही फादिल। तब हम ओसे कहन कि सबेरे उठ के थोड़ा दौड़ लगावा करब, भागा करब, जैसे चर्बिया थोड़ा घट जाए, छरहर लागे लागो, तिका सुन्नर लागे लागो। अब हमें का पता रहा काका कि भागत भागत एकदम मस्त भाग जाई हो। उ कुल हम कुछ नहीं जानी तो अंदर जाओ हेरते नहीं छरहर कहूँ। तो साफे साफ बौरान हो, अपने हाथे अपने गोड़े टंगारी मार लेव, नास में नहीं कहे, ओकरे बाद नौटंकी बतुआए चले आए। ए काका, हम वैसे धंसा बैठा, हम साथ हाथ एक तरे अब रहा जो माहुर खाई ले, बब्बे जाके बताए देते हैं। ना, ना, निकोलू भैया, तू माहुर न खाओ, जैसे तुहे भाई जानकारी नाई है सही। मेहरारू चाहे मोट हुए, चाहे पातर हुए, लंबी हुए, चाहे नाटी हुए, करिया हुए, चाहे गोरहर हुए, लेकिन हुए, काहे से कि एक अदद मेहरारू का होना मनई जिंदगी के लिए बहुत ही जरूरी है। ना जिंदगी नरक हो जात है, नरक। 1000 मनइन के ऊपर खाली 950 मेहरारू हैं यह देश के अंदर। हमें तो लागत है तोहरे करम में मेहरारू हइया नाई है, वो भ्रूण हत्या में मारी गई तोहार वाली। अब तू बैठ जाओ, प्रेम से रड़ापा काटो, और कुछ बचा नहीं, हमरे सब कुछ कह न पाइब। नहीं, नहीं काका, यह मेर न बतुआ। रामो राम, अब्बे हार्ट फेल हो जाई, गिरब हमार काम 35 हो जाई काका, यह मेर न बतुआ तो दई। तोरे पास तो हर मर्ज के दवाई रहत है काका, एक दाई हमार कौनो राह और निकाल दियो। अब का हम रामदेव बताई थे गटैया में टांग के घूमब, माला बनाए के पहले माला। जवन मिली रही तवने के रखवारी कहीं न पाए, अब का घंटा माला पहन लेबो तू, हैं? यस है, हमरे यह एक काम नाई है, हमरे और बहुत काम है, चौवा चांगर है, खेत बारी है, लड़के बच्चे हैं, तोरे सस लाख हैरा के बियाह है, ठेका नाई ले बाटे चिरौंजी लाल, जाओ जौन मन कहे तौन करो, हम कुछ न कह पाई, साफ सुथरा सुन लियो। यह मेर न कहो काका, नहीं तो हमार परनवा निकल जाई, का बताए जाई त गलती होइ गई, का दाई कही हम नाई जान पाए, नवा नवा मेहरारू पाए रहन, अनुभव नाई रहा कौनो मेर के, हम यही से हमसे गफलत होइ गए। अच्छा ठीक है निकोलू, उठो, गोड़ छोड़ो, उठो, मेहरारू खत्ती न मरा जाओ, कुछ न कुछ राह निकरी, परेशान न हुआ। चिरौंजी लाल, देखो भाई निकोलू, कौनो न कौनो राह निकारे के परी तुहैं, ये बहुत ज्यादा दुखी है और दुखी आदमी का मदद करे के चाही। हाँ चिरौंजी काका, चाहे जस मिल जाए, चाहे जौनी मेर हुए, हमें कौनो दिक्कत नाई है, बस तू हमरे ऊपर कृपा दृष्टि कर दो कौनो मेर के। अच्छा ठीक है निकोलू भैया, तू रोइब बंद करो, हम देखे त कुछ राह निकाली थे, लेकिन भाई अब तू सावधान रहो, अब कौनो मेर गफलत करबो तो झांके ना आइब घूम के, हम जाने रहे का। नहीं, नहीं काका, वैसे तू एकदम निशा खातिर रहो, अब यह मेर के कौनो परपंच हम नाई करब, कौनो मेर नाई करब। इस वीडियो के माध्यम से अपने सभी दर्शकों को हम ये बताने का प्रयास कर रहे हैं कि घर की महिलाओं की सदैव इज्जत करिए, चाहे जैसी भी हों, उनका सम्मान करना आपका नैतिक कर्तव्य है। बिना महिलाओं के घर घर नहीं रहता और बिना महिलाओं के जीवन की कल्पना करना भी बेईमानी है। हाँ भैया, पुरुषों का प्रथम कर्तव्य है महिलाओं, बहनों, बेटियों का सम्मान करना। यदि आप एक महिला, एक बेटी, एक बहन का सम्मान नहीं करते हैं तो आप मनुष्य नहीं, पशु के समान हैं। और मनुष्य का जीवन मिला है तो मनुष्य ही रहिए, पशु मत बनिए।